लोगन, हाँ नहीं तै खटिया बिछाई दिहे बाटी। आज हमरे बूढ़ा का बहिनी आवती बाटी, मसक के अपन बैठी है। अरे का बताई, हमरे बुढ़ंची के बहिनियो तीसरे रोज झोला उठाई के लइके चली परइले। ऊपर से बहिनी एतनी खतरनाक बा, हमरे सासु के सासु बाए। जानी ला बहिनी, हमार सासु एक तनकी सांसती करइले, उ आइ के 2-4 महीना रहि के हमनेन के दुगुना सांसती कइ देले। ललकी, ए दखिनाही, ले आ बहिनी लोगन, भतार काटी लोगन सुनती नाई बाटिनी। आई बहिनी बुढ़ंचिया, कही जेठानी होई के देवरानी बाटिन सिखाए नाई पावती। बतावा बहिनी, केहू के हम घोर के पियाए पाइब, जब नाई सीखे पेलिहैं भतार काटी लोगन, दिन रात वही कोठरी में भितराई लाइनी। ए ललकी दखिनाही, कहाँ मरि गइला रे तन्हे? का बताई बहिनी, एन्हन के समझाइबे, आपन मूड़ देवाली में लड़ाइबे, यक्के बराबर बाए। का हो हमार बड़की जिज्जी, आज केहू मेहमान आवत बा का, दुअरवा पे पलंग बिछाए हऊ? ई देखती हऊ बहिनी लोगन, लंका जरि गल बहिन, भतार काटी लोगन के पता नाई बाए। तोहार लोगन के बुढ़िया के बहिनी आवती बाटिनी। मतलब हमार बड़की जिज्जी बुआ सासी आजु आवती बाटी? ओहो हमार बड़की जिज्जी, कै दिन रहिहैं? ए हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, जब तक बुआ सासी रहिहैं, तब तक हम नैहर चली जाता बाटी। दादा, दादा, हुकुम पे हुकुम, आर्डर पे आर्डर फरमावैनी, एकदम जीव कच्चा होइ जाला। कहीं नाई जाए के बा तोहर लोगन के, यहीं रहि के बुआ सास के बढ़िया से सेवा करे के बाय। तोहनिहन के आपन बढ़िया बढ़िया संस्कार देखाई के बुआ के खुश करे के बाय। कुहू हमार बड़की जिज्जी, उनके मुड़वा में तेल दाबि के उनका मुड़वा दबावे के परी, आ गोड़वा दबावे के परी। ए हमार बड़की जिज्जी, ई तो हमरे बस का नाई बाय, बुढ़ंचिया खटा खटाई के मुआ नाई हमनेन के। हम तो हमार बड़की जिज्जी साफ साफ मना कइ देता बाटी, हमसे बूढ़ा के बनाए के खियाइब पियाइब नाई होत। हे देख लिया बहिनी रे बहिनी, बुढ़ंचिया आई जाई। अरे बुआ सासु हइन कि कंटाइन हइन, जब से आई जइहैं केतना खाइनी, केतना खाइनी, दिन भर दनदनाई के चूल्हा चलते रहाला। त तोन्हे साफ साफ बताई देता बाटा ना, त हमहू देख साफ साफ बताई देता बाटी। जा भतार काटी लोगन फटाफट दूध वाली चाय बनावा, आ हम दुकनिया पर से नमकीन बिस्कुट लइके आवत बाटी बूढ़ा खातिर। ठीक बा हमार बड़की जिज्जी, चहिया में अदरक हो डारी देबे। जो जौन तोरे समझ में आई, अबहिने एतने दिन से भतार काटी तोहरे चाय नाई बनावे आवत बा। जो जौन समझ में आई तवन डार दिहे। अये ललकी भतार काटी, ता का ताकत बाटी, जो तहु दखिनाही के मदद करू, दुरहु तनी बढ़िया बढ़िया बनावा कुल्हिने, ताकि बुढ़िया खुश रहा और बुढ़िया जल्दी से चली जाए, और नहीं तो बुढ़िया के जाने ला कुल्हिने, जब गुस्सा होले तो हमने का खबर लेवे खातिर न 2-4 महीना रुकी जाले। ठीक बा हमार बड़की जिज्जी, जब दुकनिया पे जाती बाटू तनी बढ़ाई के नमकीनिया हमनहुन भर के लई लीहा। काहे न लई लेब भतार काटी लोगन, तोहार लोगन का भतारा जन मनियाडर भेजत बाय। नमकीन खइहे, नमकीन अस मुँह लिहे बाटिनी। ठीक बा कुलिन, चाय बनाई के रेडी रखले रहा, बस हम गईनी और तुरंत अईनी। अब बुढ़ियो आवती होई। जा जा हमार बड़की जिज्जी, फिकर चिंता मत करा। कुहो ललका बहिनी, चहिया कैसे बनल तुहे पता बा? आ कैसे हमार दखिनहा जिज्जी बनत होई? चीनी डार देला सब, दूध डार देला, चाय पत्ती डार देला, आ मिर्च मसाला मनई डार देला, और कैसे बनल चहिया? वो कुल डार के बना चला बढ़िया चटपटेदार। ए ललका बहिनी, हमरे एक ठी आइडिया आइल बाय, काहे न चला मोबाइल में यूट्यूब पे देखि के नेट से सर्च कई के चाय बनाई जाए। बात तो सही कहती बाटू हमार दखिनहा जिज्जी, चला बनाई जाए, चाहे जैसे चहिया त हमही लोगन के बनावे के परी। आज एतना बढ़िया ललका बहिनी चाय बनाइब ने कि बुढ़िया पी के हैरान होई जाई, अपने जीवन में ऐसन चाय नाई पियले रही। आ जब चलबू हमार दखिनहा जिज्जी तब न चहिया बनैबू कि खड़े खड़े पकाई देबू अपने बतिये से। वाह ललका बहिनी, खूबै नीक मजाक कर ले जाती बाटू। अरे हमरे बापा रे बापा रे, हमरे दादा रे दादा, ई हा कुली हम का देखत बाटी? ई कुली देखले के पहिले हम मरी काहे नाई गईली? हम अवही नाई मांगत रहल अपने दीदी के घरा। करे भतार काटी लइके, तोन्हन का बड़ेन का कौनो लाज लिहाज बा? आ? दुआरे बैठल बाटा झोंटा खोली खोली। अरे हमार दखिनहा जिज्जी, लगत बा कंटैनिया कौआ हकिनिया आई गईली, अब त शुरू होई गईली। अरे ललका बहिनी, लागत नाई बा तोहरे पीछे, तोहरे मुड़वे पे खड़ी बा बुढ़ंचिया, तनी संभरी के, कहीं पीछे से काथ लात दे न दिए। आवा, आवा बुआ सास, बैठा, आवा, तू देखा पलंग वलंग बिछाई के अगोरत बाटी, नहीं त बुआ सासु का कर हम लोगन बहरवा बैठी, त हम लोगन बहरे ओहरे नाई बैठी त बुआ सासु। हाँ, हमार बुआ सासु, आवा बैठा, नाश्ता पानी करा, पानी वानी पिया, आ अइले में कौनो तकलीफ नाई न भयल को हो अजिया बुआ? अजिया बुआ, आ? करे भतार काटी, हम तोरा बुआ सासु इनकी अजिया सासु हईन, आ? त कहाँ कहाँ रे बिलाइती है? हमार बहिनिया नाई बा, अब यह घरे हमरो कौनो इज्जती नाई होती। हाँ, जब हमार बहिनिया रहलिया, खूबै हमार इज्जती होए। दुआरे पे आउतो खड़ा देरी होता नाई, पानी नाश्ता हाथे में आई जात रहल है। यह कौनो भतार काटी हमें खटिया पे बैठावे भर के नाई बाटिनी। ए बुआ सासु, तुहे लड़िका नाई बाटू कि कोरा में उठाई के पलंगिया पे बैठाइबे। कहत बाटी पलंगिया पे बैठा, हाथ गोड़ मुँह धोए लिया, नाश्ता पानी दई दे या पी खाए लिया, आ आपन तनी मुँह बंद रख ले रहा। अबहिन भतार काटी लोगन नाई जानती बाटिनी कि कैसे अझुराती हइनी। का रे मोटकनवा भैंसिया, त घर का जेठ बड़ी पतोह बाटी, एन्हे दुनहुन के इहे सिखावती बाटी, जे घरे दुआरे आई ओसे जबान लड़ाया कुल्ही। नाही बुआ सास, हम भला काहे सिखाइब, हम नाई सिखावली है। हम तो एन्हन के कहली है कि तन्ने चाय पानी बुआ खातिर बनाई के रख ले रहा। अजिया बुआ अउती होइहैं, ये देखा पलंगिया लंगिया बिछाई के गइली, कहली बुआ सास वहीं बैठी है पलंगिया पे। अब बैठा हमार बुआ सास। तन्हन के नाको में दम लगावे आला बाटी, एकर का मतलब बा? हमार बहिनिया नाई बा, त तन्हे अपने मन का उड़न खटोला भयल रहबा, जौन जी में आई तवन करबा कुलिन। आयल बाटी तन्हन के रसरी पगह लगाई के नाथ है, हाँ, भतार काटिउ लोगन। हट मोटकनवा, रास्ता मन से, हाँ, पूरा रहिया छकाई के खड़ी होई गईली। ए बुआ सासु, मिठाई उठाई नाई लाइल हो का अब की बार? ले आवा त्या मिठाइया, ले आइल हो त निकारा दिया, तुहे पनिया दई दे वही मिठाइया का। हाँ, हमार बुआ सासु गईनी दुकानिया पे ना, दुकानिया बंद रहल है, नहीं त कहानी बिस्कुट उस्कुट लाई के दई दी होई त पानी तुहे। ए ललकी दखिनाई, बैठा ना कुलिन, जाई कुड़वा में पुराना गुड़ रखल बाय, गुड़ आ पानी ले ले आवा, आ बुआ सास के वो चटाई के पानी पियाए दा कुलिन। धैले रहतन नहीं अपन पुराना गुड़। हमार दीदी रहा त दुआरे अइले के बाद हमें काजू कतली मिलती रहली है, तोहर लोगन भतार काटी वाली है, ओमे पुराना गुड़ के पानी देवे। का रे घुघुटहिए, भिखमंगवन के बिटिया वे, गोड़वा के हमार धरी? भुलाई गइला तन्ने हमार गोड़वा धरत। अइहे एन्हे दुनहुन के संस्कार देती बाटी, का रे मोटकनवा, कि जे दुआरे घरे आई ओकर गोड़ मत धरिया कुलिन। अरे हमार बुआ सासु बहिन, हमरे दूनो देवरनिया ने नाई वतनी हइन समझदारी, धीरे धीरे सीख जइहें कुली। तही मोटकनवा, तही मोटकनवा एन्हे दुनहुन के अपने कपारे पे चढ़ाई के धरती बाटी, धर कपारे पे चढ़ाई के आयल बाटी। अब नीमन कइ देबे यहाँ लोगन के सुधार के, तबे हम जाब दोबारा अपने घरे। उठ, उठ दुनहुन, उठा, उठा। ये देखि लिया, हमरे कुली कपारे पे बैठली बाटिनी। आवा कुलिन, वही ठिकाता पाया, हमरे कपार पे बैठी जा, हमरे सामने खड़ी होई जाए भतार काटी लोगन, जौन बैठल बाटू टांग पसारी पसारी। जा कुलिन जल्दी जल्दी, इडली, डोसा, सांबर, चपाती बना बना ले आवा, जा कुलिन फटाई फटाक। ई का होला हमार बुआ सासु, हमने दाल भात रोटी सब्जी बनावे के अलावा हमन लोगन के कुछ नाई बनावे आवत है। पता रहल है, हमें पता रहल है भिखमंगवा दलिद्दरवन का बिटिया वे, पता रहल है तोहन का माई दादा तोहन के कवन गुण सिखाई सकेन, उहे सिखाई है। तोहन का माई दादा गरीब रहने है, आ गरीब उन्हन का सोचियो रहल है, कहानी कैसे लाई के तने बड़कवा घरे बियाह देहने है, आ पता न कहानी कैसे हमारे बेटउए पसंद कई देहने, नहीं तो तोहन जैसन न हमरे घर नौकरानी है, नौकरानी नीक नीक नीमन नीमन है। कुहू हमार बड़की जिज्जी, ई बुआ सास कुछ ओवर एक्टिंग त नाई करती बाटी? एनकर पतोहियन का हमने नाई जानीला, केतना एनकर मान जान करैनी, पतोहियन के आगे एनकर एक नाई चलत है। आ हमर लोगन एनकर बड़े के नाते इज्जत करत बाटी जतना, ओतना ही हमन के कपारे पे चढ़ती बाटिनी। अबहिन हमर लोगन का असली चेहरा नाई देखे बाटिनी, अब लगत बा हमार बड़की जिज्जी देखावे के परी। जाए द ललका बहिनी, सुनले बाटी घरे आयल मेहमान भगवान बराबर रहने, भगवान का अनादर नाई करे के चाही। हाँ, जहाँ तक कुलिन करा कि इज्जती बाती से बुआ चली जाए अपने घरे। का रे हलवाइन का बिटिया वे, का तने खुसुर फुसुर करत बाटा? रुकी जा, हमें अपन गोजिया जब उठाइब न तब कुल खुसुर फुसुर निकरी जाई। आ तोहर लोगन का हाथ गोड़ एक जगह तोड़ के बैठाई देब गोजी से। हमार बहिनी नाई बा त तोहर लोगन अपने मन का होई गेल बाटा। गाय में देखी ला लवंडा निहारेला कुलिन, बहुत हमरे के हम शिकायत पहुँचल तब हम आईनी आजू। ए बूढ़ा, अगर हमन की इज्जत मान सम्मान पे उंगली उठाइबू न, त हमर लोगन नाई जानित का तोहरे बारे में? काहे तीसरे दिने झोरा बोरा उठाई के चली परैलू यहाँ अपने बहिनिया के घरा? ए बुआ सासु, तू तो जीजा रखनी बाटू, तब वही जीजावे के मारे, मतलब हमरे ससुरे के मारे मुँह उठाई के चली परैलू। बहिनिया का मोह नाई लागत, ई कहा तू बहनउआ का मोह लागला। यही के नाते त हमन का सासु बन के एतना सतावैनी बड़की जिज्जी। बुढ़वा एनकर बतिया सुने ना ना बड़की जिज्जी ललका बहिनी, तब ई बुआ सासु हमन के एतना सताई लेती बाटिनी। त हमें आज बताई देत बाटी बूढ़ा, अपन कान खोल के सुन ले, अगर न सुना त एक पौआ तेल कनवा में गरमाई के डारी देई। आज से तोहर ई जुलुम और अत्याचार हमने नाई सहन करब न बर्दाश्त करब। यह सब पता न कानी का हमार बड़की जीजी पोटरिया में लइके अइहैं, दबकाई के बैठली रहिहैं, आ हमने के छुआ तक नाई देतिन, आ कहियो एको टाफी मिठाई नाई लइके आवतिन, हाथ झुलावत चली आवैनी। ई कवन नाता बात? खाली बूढ़ा यही नीक नीक खाए के चाही तुहैं, यही के मारे नाता बात में भागी आवेलू रिश्तेदारी करे, मुर्गा मलीदा खाए खातिर। आ पूड़ी खीर खाबू, रसिया खाबू, नीक नीक बनाए के देब बे खाया, मुँह बाई के इंतजार करया। जात बाटी भतार काटी लोगन, कहियो लवट के नाई आइबे तोहर लोगन के घरे। हाँ, एतनी बड़ी बेइज्जती हमार, जब से आनी बेइज्जती, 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 बेइज्जती। त कहति का हौ बुआ सासु, फवरन निकरि लिया गठई मोठरी के साथे अपने। हाँ, जात हई, जात हई, कहे के नाई परी तन्हिन के। न चाय न पानी। अच्छा ले आवा कुलिन, एकाध गिलास पानी पियाई दिया, तनी चहिया छलाई के दे द्या कुलिन गरमाई के, पी लेई तब जाई अब्बे। एतने दूर सफर कई के आईनी, कुछ न खाए के न पिए के, वैसे छुच्छे मुँहे जाब नाई ठीक बा। लावा कुलिन। त तुहू त नाई बूढ़ा कुछ लैलू हमन के खाए पिए वाला, त काहे हमने तुहे खाए पिए वाला दियई? जैसे अइलू और वैसे चली जा। नाही ललकी दखिनाई, कुलिन लिया, घर में से 1 किलो आटा, 1 किलो चाउर लाई के दे दो, ओहिमे दुइ चार ठी आलू डाल दिया। अपन बुढ़िया रहिए, हम बनाई कत्तो खाई लेई, अगर भूखाई जाई तो। धैले रहा भतार काटी लोगन आपन, एतना मरतुआ जरतुआ हम नाई बाटी, हमरे टाली टाली गल्ला बिकाला, 1 किलो आइल बाटू हमें चाउर पिसान देवे। तब जा बूढ़ा, कौने बात के इंतजार करती बाटू? अरे ललकी दखिनाई, अपने जीजा के इंतजार करती हुई, अपने जीजा से नैनवा से नैनवा नाई लड़ाए पवनी न, त कैसे जइहे बगैर जीजा से नैन लड़वले? तू बूढ़ा बताई देत बाटी, उ सब बेकार बाय। बुढ़ऊ घरे हयन नाई, बुढ़ऊ गइने परदेस, यही कुल के जरन के मारे बुढ़ऊ के कलिया परदेस भेज उठल। आ तुहे नाई बतौने का बुढ़ऊ? जब हमार जीजा हैया नाई बाटे त हम का करब रुक के अपने जीजा के मारे आल हनी। चलत बाटी बहिनी लोगन, रहे कुलिया आपन। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।